कहाँ गऊ तनी बहरे निकला तो? जौन बियाह सोनवा चंदिया रहन ना, जेवरवा ना, ओका बड़के भैया बेचत हैं। अबे साले। ओका का करे के, उनका चीज बेचता ना, हमका तो का करे के। चला आओ चली देखी तो। मतलब वो अलग ही लेवल का बंदा था। आवा सब ओका बेचऊ नाही दिहिस। का भैया हमार हिस्सा जेवर बेचत रहे हा? अबे साले। नाही, बेचत नाही रहे, ओका तोड़ाए के तोहरे बरे बनवावत रहे। सुना, तुही तो कहे रहू कि हमका तोड़वाए के झुमका बनवाए दिया, उहे चोराए के तोहरे बरे बनवावत रहे। का हो? मतलब ई बतिया सही हटै, तू हमसे प्यार ना कर, तू भैया से करा तू, तबे तोहरे लिए चोराए के जेवर बनवावत हैं वही। बहुत कलाकारी है। ए, तू एका आज जानत रहे, हम तो बहुत पहले जानत रहे, बस तोका बताए ना बस। मतलब कि तुका समझ में नहीं आवत रहा है। अबे साले। सब बात जानत रहा लेकिन अरे यार भैया, हे भैया यार, हमार कोनो गलती ना बा, हम सोचे तू जानत होब्या। अब हाथ तो हम मनसेदू और मेहरारू के मसला बा, बीच में हमका ना फंसाओ, हम जाते ही। चला ठीक है, बताए के बहुत अच्छा काम करे बाटे। आज उनका चूल्हा चौकी अलग करे दोनों जने का, और जो हमका धोखा दे बाटे ना, हम चलते अलग हो जाब। जा तू। भाग तू दू जने जाना, हमका जादा बस। ठीक है। देखतिया, हमरे तोरे जौन हा प्रेम के चक्कर में है, दोनों भाई में मारपीट होइ गए, झगड़ा होइ गए, और गलत सोचे लागेन। हम तो सोचत रहे जौन अटे सबके बराबर समझत रहे, तोका ज्यादा प्रेम देत रहे कि छोटवार रहे, तोहरे बरे गहना सहना बनवावत रहे ने, लेकिन उनके सोचे गलत ही है। चला अब आराम से रहा जाए घरे में, देखा जाए।